सरवा काहे रोत बा? चली देखी तो पूछी। का भय रे? का भय रे? काहे रोत है? अरे का बताई? काहे, का भय? अरे जौने खंती पपड़वा बेले रहन, उ भाग गए। सोचे रहन कि पढ़ाई लिखाई कराए रहन कि का बोलते कौनो लायक वायक बन जइहें, घर का खर्चा उर्चा चली, तो ओकरे भैया से कुछ लड़ाई उड़ाई होइ गए तो वो हमें छोड़ के भाग गए। हम पढ़ाए लिखाएन, उ दूसरे संगरी भाग गए। हम जानत होतेन तो पढ़इले लिखइते ना होतेन, इतना रुपया हमार फूंक उठा। अरे भैया, अबलिक जो उन्हें पढ़ाए ना होतेन ना, तो अबलिक एक साल तक हमार उहे खर्चवा चलत जो उन्हें पढ़ाए दिहन है। पढ़ाई का हम बहुत बड़ी गलती कइ दिहन। पढ़इबो किहन हमहीं, यो दूसरे संगरी भागो गइन। रोत है रे, दूसर आई रे। अरे अबलिक इन्हें पढ़ाए उढ़ाए ना होतेन तो गद्दा रजाई ले लेतेन, सूते खंती ठंडिया ना लागत हमरे। अब तो ठंडिया कैसे कटी रे? अरे अब उहे का करे, अब उहे जाब खोल वोल बनइबे, पैरा लेके अइबे, फिर एकरे बाद पैरा लगा लेके अइबे, तू कहूँ कथरी उथरी पाए वे सुतबे, का बताई अब। अब कौनो जुगाड़ तो करे के परी भैया। पैरा में तो कुकुर बिलार रहत हैं रे, कैसे तोपर सोइबो? अरे मजबूरी भैया, कौनो मेर कटावे के परी मजबूरी। अब का रुपया उपया ही नहीं बा कि गद्दा रजाई खरीद लियब, कौनो मेर मजबूरी कटाए। फिर जब भैया ये कमाए के दीहें तब पैसा वैसा आई जी, खरीद उरीद लियब। अरे हमरे लगे एक ठो बिजनेस बा। कौन बिजनेस, कौन? तोरे बाबू तो नाहीं? नहीं, हमरे बाबू नाहीं बाटिन। चलो, ये तलवा बेच दिया जाए। जलते नमक ना छिड़को भैया, हमरे बाबू हमें खलियाए डनिया, का बताई। ऐसे रुपया उपया नाहीं बाटे, वो हमार छोड़ के चली गए, का बताई अब। हाँ। जौन तू कहत हो तौन ठीके कहत हो, लेकिन हमरे बाबू का उहे टू परा बा, जौन मरबो करिहैं। का करत रहन? हमें लगे एक ठो जुगाड़ बा। कवन जुगाड़? कबाड़ी का। हाँ, कबाड़ी तो बहुत रुपया बा। हाँ, चलो यार, कबाड़िए में कुछ करा जाए। कबाड़ी में यार बहुत मुनाफा होत है यार। हाँ, हाँ, हमहूँ जानत हूँ भैया, बहुत मुनाफा होत है कबाड़ी में। कबाड़ी बेच के चलो एक ठो स्कूटी खरीद लिया जाए भैया। हाँ भैया, चलो खरीदा जाए, अब जल्दी ही खरीदा जाए, तब्बे तो अपने लोग का नौवा हुई, तब्बे नौवा हुई, जनिया कि मेहररुआ छोड़ के भाग गए, तब्बो बहन कुछ बा एकरे पास ताकत वाकत। अरे रुक, रुक, रुक। हउए देखो ककवा पानी उलचत बा, चलो वही तिनका काम वाम हेरा जाए, वह बताए सकत है ककवा काम वाम बारे में। बात और सोच लियो। काहे? चलते यहाँ ते कको गोर रखे परी। चलो। नीचे नहीं, जब गोड़वा रख लेबो ना, तब एकरे बाद में ककवा खुश होई जाई, तब कमवा और जल्दी बताए दी। और एक बात और सोच लियो, जब यहाँ से चलबो तुरंत काका गोर रखे के परी, तो और ज्यादा खुश होई जइहैं काका, जानियो। अब चलो। छुए ना जाब, हाँ। तू ना छुए, हम छुअब गोड़वा काका का, तब्बे तो खुश होइहैं काका, तब्बे तो कमवा बतइहैं, तो एक रुपया नहीं बा, कैसे हम आपन खाना पीना देखब। अरे काका जी राम। का बात है, आज काका गोड़ वोड़ धरत है? अरे काका, उहे जान जाओ। अरे काका, बड़े आदमी के गोड़ वोड़ रखे के चाही, सम्मान करे के चाही बड़े आदमी के। अब जनबे करत हो, गाँव गली में मिलके रहे के चाही, संस्कार हुए के चाही। हाँ भैया, संस्कार तो होए के चाही। का काका, काहे पनिया उलचत है हो? तनकी नरम करे खरती, लहसुन धनिया बोए खरती। का आशीर्वाद दीत बा, तू खुश रहा, तू कल्याण हुआ, लेकिन ई जमीन ना दे, हमें 10,000 रुपया लगाए। पतोह घर में आग लागत है तो गउँवा वाले आवतिन, बाहर वाले ना आवतिन बचावे। तू तो बोलो ना बीचे में। काका, ई जौन कहत बा तौन सही कहत बा। जब पतोहे के घर में अगिया लागत है तो गउँवा वाले तो पनिया लेके दौड़ते। हम तो देब ना जमीन, तू चाहे कितना मस्का पानी लगाए।